एक तो यहो नाई कहत ही बूढ़ा कि लाओ ई कुल बहार। वालेकुम सलाम बच्चा। हम सुने न गाँव वाले कहत रहे कि तोरे बकरा है बढ़िया वाला। हाँ, तो एक बकरा है भैया, बहुत सॉयल बकरा है एकदम। हाँ, तब चलो दिखाई देतो। खरीदबो? हाँ। लेकिन महंगा परी भैया, हमार बकरा बहुत नंबर एक बकरा। अरे, तो पहले देखाइबो? हाँ, तो देखाइब काहे ना, लेकिन भाई है नहीं भाई, लड़कवा लइ गवा रहा चरावे। तो चलो वहीं दिखाई दियो ना। संझा के देख लेतो, घमवा में काव परेशान करबो? ना, हम बहुत दूर से आए हैं। अच्छा। चलो दिखाई दियो। चलो ठीक है, तब दिखाई दी, हमें बेचे क हइन है, यही बकरीदिया खातिर रोके रहन। हाँ। देखो घरा हम आए थे तनिया भैया के दिखाई ले बकरवा। हे भैया, देखो तनी खूंटी ऊटी बहुत है, नहीं गोड़े ओड़े में गड़ जाई। हाँ चचा। हाँ, तनी आराम से चलो। बकरा हमार भैया ना नंबर एक के है। तब चलो दिखाई दियो ना। अब चली तो है, अब और कौन मेर चली भैया? तो कितना दूर है यहाँ से? अरे अब लड़के जनते हो ना है, घाम होत है इतना तेज, तो कहूँ छाहे वाहे में चरावत होइहैं लड़कवे। मार बे, मार, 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 रिवाइव कर, रिवाइव कर, मार, मार, जल्दी से मार बे, ओका मारी, मार, आओ, जल्दी रिवाइव कर हमें। तू ससुरो हियाँ का खेलत हो, बकरवे कहाँ है? बकरवा वही तो रहे। तुहैं यही खातिर भेजी थे कि मोबाइल लिहा बाटे, बकरा ओकरा कहूँ केहू पकड़ लइ जाए, जानत हो ईद नकचान है, दुइ पैसा के सहारा है, वहू से हाथ धोए बैठी हम। हमें नाय पता रहा। तुहैं का पता रहा भाई, मोबाइल लइ लियो, मार, मार, मार। चलो चचा, देखाओ यार, जल्दी, देर होत है। कहाँ है? क्या हुआ? गाहकी हुए आए। अच्छा, अच्छा, चलो आओ, वही चरत है। देखो, नवा मनई देख के डरात है। हाँ। तो अब देख लियो, छुई छाई के देख लियो। सही तो लागत है चचा। तब सही है कि सही लागत है? देखो, नंबर एक स्वाब बकरा है भैया। तब एकर दमवा बताओ चचा। दमवा एकर लिए दिए वाला बताई कि लिए ही दिए वाला बताओ। भैया, रुपया 16,000 लेबे एकर। नाही, उतना ज्यादा है। अरे, तो वैसे चीजियो तो है। नाही, और कम करो। अरे, दियत लियत में 100-200 ना दिहो, अब का केहू मांगा थोड़ी ना पाई जात है। नाही तो और कम करो, इतना ज्यादा बतावत हो तू। तो कितना लायक है, तू बताओ, कितना देबो? 12,000 तक दे दे। नाही, बहुत कम है भैया। अरे, 12,000 लायक है ये यार। अरे नाही हो, इतना नीक हमार बकरा है, इतना दिन से हम ओका गोहूँ चबवाई थे, 12,000 पर बेचे के है। तू ही ना, सभे चबवावत है, इन्हीं 12,000 लायक ही। अच्छा चलो, कुछ और बढ़ाई दो रुपया, 14,000 दे दो। 12,100 ले लियो। अच्छा देखियो का छोड़ी थे, चरे वरे, जा। ते मैं चला के दिखाओ तो। अब चलत तो है। लियो, देख लियो। ये मेर काहे चलत हो? अब ओका हम का जानी, देख लो, चटान उटान नाई है। हाँ, सही है। तो अब चलो। 12,100 रुपया ले लियो। तू तो कसम खाए का आए हो, 12,100 का हुए? तब तू ही तो कहे यार, बढ़ाई दियो तो 100 रुपया बढ़ाई दिया। अरे तो हम 14,000 कहन है, तू 100 रुपया बढ़ावत हो। तो 14,000 थोड़ी ना दे पाए। अरे तो चीजियो तो है कि तू हम लूटे ली थे कहूँ। तू 12,000 लायक है ये ही। नहीं तो तू लिए ना आए हो। लिए ही आए ना यार। देखो चचा, ना तहार वाली ना हमार वाली, 13,000 रुपया ले लियो। यार, 16,000 कहन, फिर 14,000 कहन, तू 13 दियत होई काहे भैया? यार चचा, तहार 12,000 लायक ही, लेकिन हम 13,000 रुपया दे दीत हन। 13,000 लायक है? तब? देखो, ऐसन है यार भैया ना। ऐसन करो, 200 रुपया और बढ़ाई दो बस। 200-200 नहीं दे पाए, 13,000 रुपया दिए बस। अरे तो 200 रुपया पूछी समझ के दे दो यार, आखिर में पूछिया तो दिए क परी। पूछिया तो दिए ही परी। तो आइब तब दे देब ना। नाही तभी नाही तब वो तो लड़का ले ली। हाँ। का समझो? तो 13,000 तू ले लियो ना। तो 13,000 नहीं, हमार ऊपर छुआ चाही ना। तो सबका ही देबे करी, हम पूरा लुट जाई। के भैया तुहे लूटे लिए था, तो ऐसे बकरो तो हमार है। 12,000 लायक है तहार बकरवा, 13,000 ले लियो। अच्छा, तो चलो ऐसन है कि 13,200 दे दियो। ना, 200 नहीं दे पाए, 100 रुपया ले लियो। अब नहीं तो तू अड़ी गयो अपने बतिये पे ही है एकदम। 100 रुपया लियो बयाना, बकरा ईद के 2 दिन पहले लेके जाब। आज ना ले जाबो? नाही, आज ना ले जाब। 10-20 हमहू के दे दियो। 100 रुपया लियो ना, यहीं से ले लियो। लाओ, लाओ, तुम दे। अरे रुको हो, देखे दियो। तो बकरा ईद के 2 दिन पहिले लइ जाबो? हाँ। तो और पैसा वही दिना देबो? हाँ, और पैसा वही दिन देब। हम तो कहत रहे दिहा जाते पैसा, कहूँ तोहार हम बकरवा खाए थोड़ी ना लेबे। नाही, बकरा ईद के 2 दिन पहिले लइ जाब ना। तब कहूँ चोटाए उटाए जाए तब यह कहबो? नाही, तोका बढ़िया से राखे हो ना। चलो ठीक है, बयाना ले लिहन, अब कुछ तो देखभाल करही के पड़ी। हाँ, देखो केहू दूसरे के ना दे दियो। अरे नाही हो, बयाना लिहन, काहे दूसरे के दे दिया भाई? हाँ, ठीक है। चलो ठीक। जाओ अब तू। यार चच्ची यही तो बताए ना कि आम रखावत है, लेकिन देखात ना है। का लियटा है? ला मिल ली यहीं से। घामे में दौड़ाए दिए चच्चा यार। अरे चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। घामे में परेशान कइ दिहो, घरे गए तोहरे तो चच्ची बताएन खेते में यहाँ है। का करे घरे गए रहा तब? बकरा लिए के रहा एक ठो तोहरे खिया, सुधियान नहा। हाँ, तो वो तो है, का सुधियान रहा है, तो दो तीन ठौरी है, लेकिन और कुल बिकान है, एक्के ठो बचा है। नाहीं तो हमें एक्के काम है ना, लेकिन इतने घामे में यहाँ तू यहाँ खेतवा में का करत हो, घरे आराम करे के चाही। अब नाहीं जानते, वहाँ एक ठो पेड़ लाग है आम के ना, तो बहुत नीक फरा रहा। हाँ, हाँ। तो गउँवा के लड़कवा कुल बहुत नुकसान करते हैं, अब ना रखाओ तो का करो, सोचित है रखाई ली, 2 दिन कहूँ पाई जाबे। लेकिन चच्चा पाका ना है सारे, का का तूरत है हो? अब कच्चा अमवा पता नहीं काहे नीक लागत है लड़कन का, तूरत है तो कितो चलो गाँव भर से झगड़ा करो। नाहीं, नाहीं, सही कहा तो अब्बे और इन बगियों में देखे न, कुल जजीरा डाल के खात हैं। हाँ, बहुत पता नहीं कैसे नीक लागत है, हमार तो भैया पूरा दतवे गोट होइ जात है हो। लेकिन चच्चा एक बात है। का? अब भले तहार दांत गोट होइ जात है, लेकिन बचपने में खूब चोरी कइके टिकोरा खाए हुए। अरे तो बचपने के बात जाए दियो, अब नाहीं खाई जात भैया, अब दतवा तो पूरा जैसे लोढ़ा होइ जात है हो, तनी भर खाई लियो। अरे अब उमर होइ गए ना, तो एका कुल बात जाए दियो चच्चा, चलो बकरवा दिखाई दियो, हम तो कही थे। अरे बकरवा नीक है, अब का इतने घामे में ले चलबो, परेशान करबो, ना हो तो संझा के राखो, अभी लड़कवा लेके गवा चरावे, घरा आई जाई तब दिखाई देबे। अब देखो चच्चा, अगर बकरवा हमें दिखाइबो ना तो दाम दुकान कवन मेर तय होई? तो संझा बेला राखो, बेजुन बहुत घाम है, कहाँ तुहें खेते खेते दौड़ाई, पता नहीं कहाँ लइगा हुआ है। अब देखो चच्चा, तुमका एक बकरा बेचे के है, हमें पचासों बकरा खरीद के बेचे के है बकरा ईद में, यहाँ दुई पैसा का आमदनी करे के है। अच्छा, तो तू एकर व्यापारी, मतलब व्यापार करत हो? हाँ, हाँ, अब जान तो पायो ठीक। तब तो नीक रुपया पाई जाबे से हो। तमखुइया खवाई दे तो थोड़े हमहू के यहाँ। तो पहले बतौते, हम अपने भरे बनाए ना। अच्छा चलो ठीक है, कोनो बात ना है, खाई लो, आओ चलो। गड़िया लिहा, हम गड़िया से चलो बैठ के। चच्ची काहे जाए दे तो हियाँ केहू के चाही ना, नहीं तो पहले लड़कवा जैसे देखे ना आए हैं, जैसे नुकसान करे लगी हैं। अरे चलो इधरिया नुकसान होई तो सीजन चलत है ईद वाला, उतना फायदा होई जाई तहार। तब काहे नहीं बतायो यार, चलो तब दिखाई दी। हाँ। लेकिन फायदा होई तब बेचब भैया। अब मने जानन ना हो, बहुत जन के हम बकरा खरीदे ना, ऐसे बोधीपुर, नया नगर, रेहरा, उतरौला, बलरामपुर, पूरा हम ही सब। खदेरू तू ही हो? अरे हाँ, चर्चा में चलित है चच्चा। हाँ, हाँ, हल्के में लिया था। गौवा के मेहरुरे बतवात रहे कि खदेरुआ आवत है, चिकवा बहुत नीक पैसा दे के जात है। हाँ, तब मने आओ, गड़िया चलो बैठ लियो, दिखाई दियो। वो लड़कवे ना आवे, कहूँ नुकसान करे लागे, देखातो ना ही, इन्हों पता नहीं कहाँ रह गई। अरे आओ चच्चा, तू सोचत बहुत हो, जाए ते तू चार आम तोल ले तो कौन कही थे बिल्डिंग बनाए ले, आओ खाई दो, लड़कियां हैं। परेशान कई डरबो घामे में यहाँ और कुछ नहीं। जा चच्चक बात। कौनी वर लइगा है? चलो यह रस्तवा चली, तब देखी, पता नहीं इही ओरिया लेके गए हैं। तब बैठो और का? तब घुमाए लियो। बैठो चच्चा। अरे बैठी थे हो, देखत रहन घर से केहू आए जात। अरे बैठो, तहार तो वही टिकोरम जीव लाग है, फिर ना फरी लागत है। अरे एक फरा है, एक फरी। हाँ, चलो दिखाओ हमें। सोझे चले के है। अच्छा ठीक है। कहाँ चला गए लइके हो, नाहीं देखा। अरे यार चच्चा, 10 मिनट से दौड़ाए हो, कहूँ यही डबरा, कहूँ वही डबरा, कहाँ है यार लड़कवा तहार? अब का पता कौनो हुआ, हम जानी थे कि कहाँ लेके गवा है। हाँ। या ऐसे कुल चरत ही, अम्मन तो नाहीं है? नाहीं, अम्मन नाहीं। हाँ। ध्यान से देख लियो। बे, जब हमरे गाँव के होबे न करे, तब गाँव की। हाँ, चलो और कबा देखा जात है, और का तेलवा खतम होए वाला है हमरे मा। तब का करी हम? हम तेल भराए दिए? नाही चच्चा, तो काहे इतना गुस्सात हो? अब कहता है तेल खतम वाला है, खतम होई तो हर तेल खतम होई तो हम का करी वहाँ? हाँ, हाँ, हाँ। कहाँ लइके चला गए हो? देखात नाई भैया। देखो, कहूँ ध्यान से देखो। सुनो, बताई यार। हाँ, हाँ, हाँ। जाओ चच्चा, बहुत दौड़ायो। या एम्मन देख लो, हम तो कहित है इहिन देखात है। अब हाँ, गुड़िया तो हमरे गाँव में देखात है हो। चलो तब देखी। आओ, चलो देखाई दो यार, घाम बहुत ज्यादा है चच्चा। भाई तो हमहू सोचित है, एक तो हुआँ लड़कवे कुल नुकसान करत होइहैं हमार। हाँ, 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 हाँ। हाँ, तो जान पौते नहीं यार। तहार चच्चा वही टिकोरे म जिउ लाग है। हो नाहीं जानते। हाँ, बस, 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 यह हो, यह, यह। यह हुआ है? अब सुनो, हुआँ कहाँ जात हो यार? हाँ, हाँ, हाँ। वह देखो, वह दे, वह करी कना जौन है, वह दे। अरे, जौन एकांत मा है? हाँ, हाँ, वह वाला हुआ। अब ये देख लो, वैसे जाबो ही तो चौंके भागत है, डरात बहुत है। नाहीं तो बकरा तो बहुत नीक लागत है हो चच्चा। अरे यार, नंबर एक बकरा है भैया, ओकर 19,000 पावत रहन, परसों नाहीं दिहा ना। 19,000? 19,000 दियत रहे से हथवा धरत रहे, हम कहा, "नाहीं भैया, हम बेच नाहीं पइबे अभी।" हाँ, तू का समझत हो, का हल्का फुल्का? तो आओ, छाहे बात करा जाए, आओ। दाम दुकान छाहे तो तय कर जल्दी लिया जाए। कइ लियो ना, आओ चलिए वहीं कइ लीन जाई। कहाँ? बकरवा के लगा? नाहीं हो। अरे, टिकोरवा के लगा? आमवा के लगा हो। अरे चच्चा, तहार तो आमे में जीव लाग है, जैसे कोनो मेहरारू में जीव लाग रहा है, वैसे तहार आमे में जीव लाग। अच्छा सुनो, सुनो, अब यार बताओ। बैठो, यहीं बात कही होई जाए, आओ। तो कितना लेबो? परसों 19,000 पावत रहन भैया। हाँ, हाँ। लेकिन चच्चा, 19 लायक तो नाहीं है बकरा तहार। का बात करत हो? अब बात का करी से, थोड़ा झूरा देखात रहा ना। अब घामे घामे चरत है, तब कुछ तो फर्क पड़िन जाई ना। परसों वो कलिया तनी भर वो पेट झरे लाग रहा, तो तनी भर हो सकत है अलान होइगा होए कि हाँ झुराई गवा है। रुपया लइ लो तो हमरे हिसाब से 13,000। नाही, अरे इतना ऊ गिर जाई यार कि मने कहाँ 19,000, कहाँ 13,000। तब तू कितना लेबो? यार, एक दिना पेटवा झरा है तो 1,000 काट दियो यार। तो तोरे हिसाब से 18,000 चाहिए? हाँ, अब 18,000 से नीचे तो भैया हमार दिमाग नाहीं कहत कि हम बेचब। लेकिन चच्चा, 18 बहुत ज्यादा होइ जाई हो, थोड़े कम करो और। काव बताई भैया, बहुत दिन से ओका पाल पोस के यार, इतना तो हम गोहूँ चबवाई देने ओका कि काव बताई। अरे तो तू ही खाली गोहूँ चबवाई दियो, जो राखे सभे चबवावत है। अच्छा, अब सही बताओ यार, देर न करो, नहीं लड़को नुकसान करत होइहैं। ई बताओ, कई रुपया देबो, एक चीज सही दाम बताओ। अच्छा रुक जाओ, तनी बेर एक टक्का और देख ली। अरे चाहे जैसे देख लो भैया, बहुत नंबर एक का है। बकरवा तो हाँ ठीक है, लेकिन अब जान लो कि 18 ज्यादा है, लइ लो तू 14,000 लइ लियो। हम एक दाम बताई दी। हाँ, बताओ। अगर पड़ोरी तोहार तो लइ जायो, नहीं कहूँ हमार वैसे खेत तो लइ ना जाबो। हाँ, हाँ। रुपया दे दियो तू 16,500। 16.5 ज्यादा नाहीं होते चच्चा? अब देखो, अब एमहन तीन तेरह ना करो। हाँ। अगर समझ में आवे तो बताओ। अभी परसों ही एक बात हो, 19,000 पावत रहन, बस कलिहा यह इतना भवा कि भैया तनी पेट झर गवा तो तनी भर वो होइ गवा, तनी भर की पेटवा तो ऐसे चुचुक गवा। जौन लिहर हमें लागत है बिजिक का। नाही हो। हाँ। अब क्यों भड़काए दीन होई? हाँ, हाँ, साले दुश्मन तो हइये है। अब ए, तो हमें चूतिया समझत हो? हम दियबे नहीं किहन रहा हो। हाँ, हाँ, ये का है? अरे, 19,100 हम कहत रहन, और 100 रुपया खातिर बात बिगड़ गवा। वह 19,000 देत रहे, हम 19,100 मांगत रहन। लेकिन चच्चा, चलो ठीक है, ना हमार वाली, ना तहार वाली, तू रुपया लइ लो 16,500। ए, चच्ची तोहार बोलिहैं बहुत भैया। अरे, कुछ ना बोलिहैं, बर बयाना लियो और छोड़ो, हटाओ। तब बयाना वहन जोड़ा नहीं जाई भैया। नाही, अब 100 रुपयवा जौन देबे बयाना, ओका तो जोड़बे करब। अब कहो कि 16,100 लइ लियो। नहीं, 16,500 कहने, काहे झूठ बोली हम। 16,500? हाँ। तो 500 लइ लियो ना बयाना। लाओ दियो हो, बहुत वैसे अमवा नुकसान करत होइहैं लड़को भैया। ओहो, तू तो अमवा के पीछे पड़ा हो। ए, लेकिन एक बात और है यार, बकरवा उहै हम ओकरे हथवा बेचे हन। लेकिन छोड़ो, कौनो बात ना यार, नीक रुपया ई दियत है, यही खाते बेचे दीत है, का हुई एक झूठ बोला ही तो परी वैसे। लाओ भैया, निकारो, तू बहुत देर करत हो यार। अरे, तो हम दे ही जात रहन, तब तू कुछ सोचे ही लागे यार, लियो। सोचे नाहीं लागे ना, हम ई सोचत रहन यार कि चच्ची तोहर बोले ना भैया। कुछो ना बोलिहैं, नगद नारायण पैसा दिहन तब कौन दिक्कत है? अरे हाँ, लेकिन अब तनी है एक दिक्कत बाझत है, लेकिन ओका हम सलटाए लेबै। कौन दिक्कत है? अरे, अब दिक्कत ना है, अमवा वाला दिक्कत यार। तू तो अब ले चलो, हमें जल्दी छोड़ आओ, तो बहुत नीक रहा। अब चच्चा, हमें भाई जाए के बुद्धिपुर में, आओ तू जाओ, चला जाओ पैदरे, जाइत है हमें। यह कहत है कि काम होइ जाए के बाद में ना, सभे साथ छोड़ दियत है। बस साथ का छोड़ दिया, सुनो, कहिया हम लइ जाबे। जहिया, कहिया लइ जाई, कहिया लइ जाई, जैसे बकरा ईद मान लो एक दिन बची, हाँ। तब हम लइ जाब बकरा। कौनो बात नाहीं, अब तोहार भवा बयाना लइ लिहन है। हाँ, तो थोड़ा हिफाजत किहो, मतलब देखभाल किहो। अरे अपने फिर वही बात करत हो, बयाना लइ लिहन तो का ऊ परावा होई गवा? ठीक, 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 तब चलित है चच्चा। हाँ, सलाम चलित है। वालेकुम सलाम। हे भैया, अब तनी जल्दी से हाँक लाए। कितना दूर है भैया घर आवे? बस, बस, पहुँच गए, रुको, रुको, रुको। वह का हुआ? तोरे अब्बा हुआ? हाँ। का हाल है चच्चा? ओ चच्चा, चच्चा, का यार दोपहरिया में यहाँ सोवत बाटे वल्ल के? भाई, आँख लाग अरे, बकरवा ना बेचे का अपन? बकरवा? हाँ। तू तो चरावे गयो रहा। अरे, पकड़ लाए बकरा, देखिने अपन खरीदे हैं। असल में ई रहा डबरवा में चरावत। हाँ, तो चरावे गवा तो है हम ऐसे कहीं जात रहे तो देखें तोहार ऊ बकरवा बड़ा मस्त रहा, हमें देखान। तो हमसे पूछेन तो कहिस कि बेची था, तो हम कहे चलो अपने पप्पा से बातचीत कराई दो। तारीफ करे कौन काम है, मस्त है तो मस्त है, और केउ पकड़ ले जाए ससुरो तो नहीं, क्यों है भाई, चरत है, पकड़ लाए तब का करी? अब तू एका बताओ, बेचत हो कि नाहीं बेचत हो, साफ साफ बताओ। तो बेचित काहे नाहीं है यार, जब हम धंधा किया न वही के, तो बेचब काहे ना? तो दाम दुकान बताओ, क्योंकि एक बात तोका और बताई दिया, अपन परिचय हम गोंडा, बलरामपुर, फैजाबाद, बहराइच, अयोध्या और बलरामपुर, उतरौला, रेहरा बाजार, सादुल्ला नगर, मस्किनवा, बभनान, ये कुल इलाका में हमार नाव चलत है भंगारी के, ठीक है? बोल भयो, मारो कान फाड़ा रहे हो, तुझसे परिचय पूछन ना हम। अरे तो जानो तो कम से कम। हाँ, जानित है, ई बताओ। यार, कलिहा ओकरे हथवा बेचे हन, सुबेरवा ऊ आवा रहा व्यापरिया, ओहू हथवा बेच दिहन है, और यक्कई बकरा है। अगर ये ओसे नीक रुपया देहैं तो यनहू हथवा बेच दे। हाँ, तो बताओ यार। अब तू एका बताओ, हम ज्यादा बात का बतंगड़ नाहीं बनाइत है कि इतना लेबो, उतना लेबो, छड़ावे बढ़ावे वाला काम ना। एक रेट बताओ, हमरे समझ में आई तो लेब, नाहीं तो हम साफ मना कइ देबे। रुपया एक रेट हम बताइत है, 25,500 रुपया लेबे। कुछ कम बेस? नाहीं, ओमन कम बेस नाहीं यार, देखो नंबर एक का ऊ बकरा है। हाँ, तो एक काम करो, तू लियो सीधा हमसे 19,000। अरे वैसे कैसे 19,000 लेबे यार? अरे चलो, सभे छोड़ावत बढ़ावत है तो कम से कम 500 छोड़ो, 20,000 रुपया दो भैया। 500 बयाना पकड़ो। ठीक। ठीक है, तो कब आई? तब ना हो, पूरा पैसा दिहा जाओ ना। पूरा काहे दे दिया? तो सुबेरे आइब ले जाब तब तो दियब। तो कलिहे तो बकरा ईद है। हाँ, तो काल सुबेरे हम आई जाबे ना 6 बजे। गलत हो गया। चलो। तो ठीक है भैया, देखो बयाना दिहो। हाँ। बकरा तोहार भवा। हाँ। लेकिन बताओ, लइ कहिया जाबो? हम भैया काल सुबेरे 8 बजे पहले लिहा जाबे। तो आज काहे ना ले जाबो? आज हमें जाए का हुआ मस्किनवा ना। तो तुहैं जाए का तो बकरवा लिहा जाओ ना। फिर वह बात करत हो, हम गाड़ी से आइत है, जहाँ जहाँ खरीदे हैं सब जगह लदाए क, फिर लास्ट में तोहरे खेमे ऐसे लदाए क तब लेके जाबे। यानी लंबा व्यापारी हो तू। अरे तब तुहका पहले बतावत रहे, तब तू का तो बकवास करत हो। तब रुपयवा पूरा दिहा जाता। पूरा ना दे पाइबा भैया, ये जितना पैसा देखा तो ये सब बयाना करते रखे हैं, जहाँ जाते बयाना पकड़ाए थे, जब लादे आए थे सबका नगद दे दी थे। तो 500 तू पाए हो। हाँ, तो 500 तो पाए हैं, तो बयाना हुआ तो ना। 18,500 तुका और देखे हम। ई बयानवा कटबो वही मा? तो एक काम करो, का हम्मे दे दियो, हम तोका 50 रुपया दे दी थे ना कटबे। नाही यार, तब लाओ, रहे तो काट लियो। हाँ, तब ठीक है। अरे घर के कुल तेल, हरदी, मिर्चा भैया बदले उन्होंने हमसे कमीना मनई फिर हेरे ना। अरे नाही हो। हाँ, तो ठीक है, चलो, हमें खेतवा में छोड़ हाँ, चलो। चलो, नीक बात हो भैया, दूजे दिन हम तीन जने आए, ये उनहु से नीक रुपया दे दिए। का करे थे, तू झूठ है तो बोले थे हो, इतना इतना रुपया फायदा होता तो ये झूठ बोल देंगे। का बताए, घर के परिवारन कहिया। अरे चच्चा, कहाँ जात हो? रुको। का? बकरवा कहाँ है? बकरवा? हाँ, गाड़ी वाड़ी मंगा लिया, नहीं खड़ी है। कहाँ है बकरवा? अच्छा, जनवा वही दिना हुआ खेतवा में गए रहा देखा है? हाँ। हे भैया, तो बैठो ही। वो बात जल्दी। बात ऐसन है ना। हाँ। अब काव बताई, वो कुल छगड़िया, मतलब, सब कुल चरावत रहा लड़कवा। हाँ। और वो पता नहीं कैसे कि ओका मार दिन कि का किन भैया, वो लंगड़ाए लाग यार, ये गोड़वा ओकर कुछ चोटहिल होई गवा। तो कौन मेर चरावत रहा था लड़कवा? अरे वो केहू का गन्ना उन्ना खा ली से लागत हमरे मारे प्रसन्न ताप के जौन है कि ओका मार दीन। और हमरे हिसाब से ना अगर कुर्बानी करे के रहा तो वहाँ अगर वो बकरवा न ले जाते तो ठीक रहा, क्योंकि चोटहिल होइ गवा है। हाँ, और चोटहिल चीज कहा तो कुर्बानी उर्बानी नहीं दीन जात। तब कहा तो बताए दियो, 2 दिन बचा रहा बकरवा। अरे टाइमिया से आयु गयो ना। हाँ। तो बताए दे के चाही पहले ना फोन लगा के हमें लगा। अरे तो हम कहूँ नंबर तोहार लिहा रहन भैया। तब? तो अब का करी भैया, अब कहो तो तोहर बयानवा वापिस कइ दिया, और का करी भाई, अब चोटहिल होइ गवा है, अब वही में हमहू पाप लागी कि हाँ चोटहिल दइ दिहिन झूठ बोल के। तो हम गाड़ी वाड़ी मंगा लिहन ना। तो अब एका खातिर तो दिक्कत है भैया, तो अब का करी बताओ। ला तो हमार बयानवा दी। तो बयानवा पे संझाऊ ले लेते चच्ची, का जाए देते हो? नहीं, लाओ हमार बयाना दी जाई। चलो। तो लाओ तब। पैसवा चच्ची तोरे धरे रही। हाँ। तो उ कुल हम ना जानी थन, लाओ। का बताई भैया, कितना दियो रहा? 100 रुपया तो दे गयो रहा। हाँ। यार, रखे तो हो। अरे, अब यह चाय पानी पिए भरे के धरे रहन। हेलो भैया, गुस्सा आयो ना, जाओ देख लो भाई, टाइम आए कहूँ दूसर पाई जाबो भाई। हाँ, तो कहो जल्दी बताए दियो। अरे, अब चला आयो रहा तो का करी भैया, चलिए हमहू घास वास काट लाई, जात रहन है। ये सुनथिस रे, सोचित है कि असो अगर ई बकरवा बिकाए गवा, नेक दाम तो मिलता है, तो ई कुरिवा यार गिराए के ना, लाओ का छत लदाई दी यार, बहुत दिक्कत होती बरखा वरखा में, यहाँ कुल चुअत है। का बताई, एक तो गर्मी में यहाँ दिमाग खराब होन जात है। चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भैया, का हाल? बढ़िया है, टाइमिया होइ गए रहा। कौनी चीज? अरे, अब मने एक देखो दिन तो मोबाइल में ना बैठ जाओ। ना ही मोबाइल तहार दूर रखा है। एक दिन बचा है, ला बकरवा हकाई दो और दुइ चार गाँव में खरीदे न, वैसे लाद के लेके चला जाई। अच्छा, अच्छा, बकरवा आने आए रहा? तो मने और का चच्चा, मुहान थोड़ी रहन तू का। तो यार, बतिया तो खैर सही है, लेकिन हम देखो आज ही लिए जाना तो खाना नहीं खाएन भैया, तू बतिया नहीं जान पाए हुई। नहीं तो हम तो नहीं जान पाए, का होइगा? बे गौवा भरे में हल्ला है, अब का बताई भैया। अरे गौवा भरे में का हल्ला है, कहूँ चोरी बेईमानी होइगा? रतिया में यार कोनो बकरवा खोल ले गवा भैया। देखो चच्चा, यही में ना करो, नहीं तो इज्जत के सवाल है। हम जहाँ जहाँ बयाना दिया हन और ओकरे बाद में कहेन कि भैया हम तोका बकरा दे, तो हम कहाँ मुँह देखाई, बताओ? अरे बाबू, अब यहीं वल्ला रहन, ओकर रखावत रहन, अपने घर निहाय जान जाओ राखे रहन भैया, लेकिन पता नहीं कौन निगाह रखे रहा भैया, खोल ले गवा रतिया में, अब आँख लाग गए कहूँ। हम बहुत शर्मिंदा हन भैया, अब काव बताई तुहसे यार। लेकिन चच्चा, गलत बात है यार, अब बकरा बताओ हम कहाँ हेरे जाइए भाई, एक दिन बचा अच्छा, ये बताओ, अब कौनो अनहोनी आवत रहो, होई जात, तो ओकर केहू जिम्मेदारी लिहा रहा? तब ऐसा अनहोनी होइगा, अब आँख लाग के कौनो परखे रहा, नीक बकरा रहा, सोना निहाइत हमार भैया, चोरा ले गया, तो बताओ का करी? बात तो सही कहा तो चच्चा, लेकिन अब कवन मेर के होई तब? बाबू, कलिहे से हम खाना नाहीं खाएन हो, सुबेरवे से ना, जब से जान पाएन कि बकरा हमार नाहीं है। बताओ, हम तुम्हें जबान दिहा रहन। अब जबान का हम कहते 500 रुपया बयानो तो दे गए ना। तो बयानवा तो मना कहे, चाहे भैया ले लियो और चाहे रहाई दियो। अब देखो, हमारे उतना नुकसान तो होइन गवा है, सोना निहायत बकरा हमार रहा भैया, खोल लेगा कौनो। अब चच्चा, मन के बात ना है, कुल मिलाए के बयानो हमार वापस कइ दियो। अब देखी तब भाई, एक दिन बचा है पूरे, मिल जाए कहूँ असगाँव पसगाँव तो खरीद ली। हाँ, तो वह वाले डीहवा पे जाबो ही। हाँ, हाँ। तो वैसे अभी हैं दो तीन बकरा मतलब खाली हैं जो नाई बिकाने हैं। हाँ। हाँ, तो वैसे चला जाओ, पाई जाबो तू। तो लाओ बयानवा दियो हमारा और का। बयानवा ले लेबो, मनबो नाई। तब मने काहे मानी चच्चा, बताओ, जब तू बकरवा नाई देते तो हम बयानवा ना ले। अरे बाबू, हमार हो तो मने हम तोही खातिर राखे रहेन, बताओ, तुसे बयाना लिहा रहेन, अब चोराए गवा तो बताओ का करी भैया। हाँ। लाओ, लाओ, बयाना दियो, अब चली, अब जब अनहोनी होई गए तो अब ओका का कह सका जात है। चलो भैया, ले लियो, हम तो सोचत रहन ना लेबो, हमरो तेल पानी कौनो मेर ऐसे चल घुसुक जात चाय पानी। हाँ, हाँ, सही कहा तो मने जौन सामान का 100 रुपया तो दिहो रहा। 500 दिहन ना, कौने भूल मा हो? अच्छा, हाँ, हाँ, 500 दिहो रहा। लाओ। हाँ, है तो 500। कौने के मोबाइल बाजत है ही? एक तो हम चली थे। छोटुओ हमरे यहाँ बाहर मोबाइल धइ देत है, एक तो गरीबी में वैसे आटा गील है, पता नहीं केकर हुए। यार, 7:30 बजे आवे कहिस रहा ही, व्यापरिया अभी देखाई नाहीं परत। अरे, जल्दी से अगर लइके चला जात तो हमहू जाइत कहूँ ईंटा उटा के बयाना दे आई। चलो अच्छा, देख लिया भाई, तो कहबे कि 7:30 ही बजा है भाई। यार, गलती हमहू किहन यार, हमें नंबर लइ लिया चाहत रहा ओकर। बताओ साला, 11-12 बजे वाला है लगभग, अभी तक ही दिखाई नहीं परत हूँ। अइसन तो नाहीं कि केहू ओका चढ़ाई दीन होए ना, अइसन हुआ तो यार, तू बयाना ना दे जात हमें। अच्छा चलो भाई, 4 बजे तक परा है, 4 बजे तक का लइ जात, तब तो हमार काम बन जात दादा, ये कुरियर से हमार पक्का होइ जात। अरे आई जा तो। ओह, सुबेरे से इंतजार करत करत संझा के 4 बज गए और दिखाई नाहीं पराई। लागत है अब ना आई भैया, बकरा ईदियो खतम होइ गए। अब आवे क होत तो अब तलक आएगा होत। लालिच बहुत बुरा चीज होत है। बताओ, वही खदेरुआ के दे दिया, वही तो 16,500 दियत रहा, पाई जाइत। अरे कुछ ना हो तो पतरवे धराई दी। बरखा म सारे दुनिया भरे की चुवत है, लालिच नाहीं करे के चाही। अब ई बकरा ईदियो खतम होइ गए, अब के लइ जाई हमार बकरा? अब फिर साल भर जोगोई ही मइहाँ, बहुत दिमाग खराब होइ गए। हेलो, हाँ करीम चच्चा। हाँ, का हो, उ पटीदार के हमरे बकरा बिकान कि नाय? अरे भैया, जहाँ हमरे दुइ जने लाग जाब, जहाँ बकरा बिकाई उनके। हाँ। अरे, 500 पकड़ाई दिया ना। हाँ, हाँ। और बताई देना कि अइबे सुबह वाला ही जाबे। ठीक है। गबे नहीं किहन। 500 दियो रहा बहनवा ना? हाँ, तो 500 दिहन ना। अरे, तो हमार पटीदार हुए। बकरा बेच पहिए हमरे रहते हुए, एक काम करो, तू गूगल पे नंबर दियो और हम 1000 रुपया भेजे दीथे। तो यही नंबर पर भेज दियो, यही नंबर पर चलत है जो फोनवा किया हो। अच्छा, अच्छा। तो अब्बे 1000 भेजे दीथे। हाँ, ठीक है, ठीक। देखो भेजन भैया, गवा? हाँ, आई गो, आई गो, आई गो। बस ठीक है। हमार पटीदार होइके बकरा बेच लिए हमरे होते हुए। नहीं, बहुत होशियार बनत रहे हो ना। तो अब समझ में आई गो, औकात उनके थाहे लाग गए। ठीक है, और का? ठीक है भैया।